आओ, आओ, ये देख लियो। ये हमें पहिलन से शक रहा भैया, ये का करत रहे तू? का तू कर सक रहा? का कर सक रहा? हाँ। नहीं तो तू का करत रहे? का वही मोबाइल में देखा करत हो? तब तुमका देखा करी? ना, हम्मे ना देखो, एक काम बताए थे, वह कइ दियो बस। तो देखबो ना करब तुमका हम। हाँ, तो कौनो जरूरी ना है देखे के, हाँ, ठीक तो है? ना जरूरी है, तो परपंच का बतावत हो? तो बाजारी चला जा, चिल्लाओ ना ज्यादा। चिल्लाओ ना ज्यादा। दिमाग खराब करे रहत हो। का करे बाजारी चला जाई? जीजा हमार आवत हिन तो पनीर ले आओ। तोरे जीजा के अटत ना आए है, अपने घरे ना खाए पावत है पनीर, हियाँ आए खइहैं पनीर। तोहरे ना आटे, जीजा के हमरे काहे कहत हो? बदतमीजी तो करो ना हमसे, हमरे पास पैसा ना है, हम ना लाई पाई पनीर। वह दाल भात रोज खवाई? तो रोज कौनो जरूरी है आवे? हाँ तो का है, नात रिश्तेदार हुआ आए जाए तो कौन दिक्कत नात है? रिश्तेदार खाली 2 दिन का खरती होत है, तीसरे दिन आवा करत है। आवत है, चला नहीं जात है फिर। तो का करे आवे यार, का करे आवे? अरे मोहात हिन, घूमे टहरे चला आवत हिन और का? अपना अकेले काहे कहिया मोहात है? तहार दीदी काहे नहीं तू का मोहात ही, वह काहे नहीं आवती सथवा? अरे तो काम नहीं रहत है घरा? घरा काम रहत है। तो इन्ने सार के यहाँ कौन इमरजेंसी रहत है कि तीसरे दिन पहुँचा रहत है? उ कुल परपंच ना करो, जाओ लेके आओ बस। हम ना जाबे, पैसा रखे ही हो? हम कहाँ पैसा रखे ही? कमाए के लायक तुमका दी थे तब क्या रखे रही? नाहीं तो सब खर्च होइ गया, जाओ लेके आओ बस। और हम जाइत बाटे, पनीर चाही, 1 घंटा में लेके आओ। कौनो जबरदस्ती है? लेके आए जौन देवे जानी। घाम है, धान काटे लायक होइगा, कौनो नाहीं देखात है कि धान काट डारी। यह का करत हो अम्मा? खेत देखा आयन भा, धान काटे लायक होइगा। काटे लायक तो होइगा, मजूर अजूर लगाए दो, कटवाए दो और का। मजूर लगाए दी? और तोहरे सब का करबो? काम करी था और का करी था? कवन काम करत हो? घर के कमा करत है। खाली घरन के काम करके धान वान नहीं काटे गए? उ कुल बात छोड़ो। हाँ। तोहार जौन बेटवा है, वनसे कौनो चीज कहाओ ना, तो घौघिया के धई लियत है। हमार जीजा आवत हिन, कही तो पनीर जाओ ले आओ, लेकिन नाई सुनत है। तू जाओ समझाई दो कि ले आवे। तोरा जीजा के कौनो नार व्यवहार गड़ा है, तीसरे दिन पहुँच जात है। तो का भे अम्मा, चला आवत है। रिश्तेदारी 1-2 दिन के लिए होती, तीसों दिन के लिए रिश्तेदारी नाई रहत है। तो तीसों दिन कहाँ यहाँ बैठा रहत है, उन्हें इतना टाइम नाई है रे, चला आवत है। दिन पहुँच जात है। तो तुमका कौनो प्रॉब्लम है? प्रॉब्लम तो है ये है, गाँव गड़ी मनई देखत है तो का कहत है, तिसरिया पहुँचा रहत है। सभे सोचत होई कि कौनो काम से आवत हिन, ठीक है, केउ कुछ ना सोचत होई। तब का मंगावे के है? मटर पनीर मंगाई लियो। ठीक है, मटर पनीर तो मंगाए लेत हैं, लेकिन बलाई ले अपने जीजा कहिहैं, खइहैं, ओकरे बाद में सभे मिलजुल के धान काट डारो। चलो ठीक है, कहब कटिहैं तो ठीक है, नाहीं तो कौनो बात नाहीं है। कटिहैं काहे ना? हाँ ठीक है, जाइत हम्मा, लेकिन मंगाए लिहो। हाँ, हाँ, ठीक है, मंगाए देब, जाओ। लहसुना भौरे लायक अभी नाय भय। का करत हो? यहाँ आयन ना देखे लहसुन वहसुन कि भौरे लायक होइगे कि नाय, तो अभी नाय भवा है। अच्छा, अच्छा, ठीक है, देख लेवा और का। अब तू कहाँ बनठन कै चलेउ? कहूँ ना जात रहन, वैसे तोरे बहिनी बलाए ना। बहिनी खिया रोजे का बहिनी खिया धरा है? अरे वैसे कौनो काम आ जात है तो बलाए लेत ही, चला जाइत। रोज तो बहिनी खिया जात हो ना, आज हमहू जाब बहिनी खिया। देखी तो कौन काम है बहिनी खिया, जो रोजे चल दिया है बहिनी खिया। त तू का लिए जाबो भाई हुआँ? देखो दिमाग ना खराब करा करो हमार, ठीक है? हम जाब आज। तू का घर द्वार देखे के चाही कि हुआँ जाबो बहिनी खिया? हम जाइत है हाल चाल ले बताए दिया। नाही, आज हमहू जाबे, देखी तनी कौन हाल चाल होत है। अरे वाह, हुआँ तोहार का वो है? हमार वहाँ का है? हाँ। हमार कुछ हुए चाहे ना हुए, जाब तो जाब। तोहरे बहिनी के बताए देबे कि मोहान ही तोहार दीदी, चलो भेटा आओ, उन्हें हम लिहा आइब। नहीं, तू लिहा ना आओ, हम खुदे चलित हन। आखिर का लिए जाबो हुआँ? तू का लिए जात हो? काम है कौनो, बलाए नहीं तो ऐसा हमारा कौनो काम होई? तोहार कौन काम? तो तोहार कौन काम है? अब नाय बतावे लायक है हमार काम। तब जैसे तोहार नाय बतावे लायक है, वैसे हमरो नाय बतावे लायक है, ठीक है? तो हम ले ना जाए पाई। काहे ना ले जाबो? हाँ। दिमाग तो हमार खराब ना किहो, तो आज जाहू ना दिया तू है कि तो लेके चलो। लेके चली? हाँ। मतलब अकेल हमें ना जाए देबो? अकेल तो ना जाए देबे। ई लागत है दाल ना गले थी। आखिर भाई घरे दुआरे रहो, तोका खातिर कहो बाजारे से आए तो कुछ लिहा आए। देखो, हमें खाए पिए कुछ ना है, ठीक है? हाँ। जाब तो जाब। तो तोहरे बहनिया तोका ना आए बुलाए सी। तोहे बुलाए नहीं? हाँ। तोही मोहात ही, हमें नाहीं मोहात ही? अब पता ना है, लेकिन हमसे कहिन जीजा चला आओ, तो हम कहे कि चला जाए घूमी। हाँ, तो जीजा नाहीं जइहैं कहूँ, ठीक है, तोहे घरे रहे के है। जब हम नाहीं कहूँ जाबे, तो तुहूँ नाहीं जाए के है। एका मतलब तू चलबो? हाँ, जाबे। जाओ, जाओ, तैयार हो देवी, जाओ। हम तैयार वैयार हन, हम ऐसे ही जाब। ऐसे? ऐसे ही जाब। ओहो, चलो महारानी, चलो, आओ। हाँ, आओ। चलो। ए, ओ श्रीदेवी, हियाँ आओ। का हुए? कहाँ चल दिहो? तू यहीं रखाव पुल बैठ के, यहर वहर से लड़की लड़का देखो बैठ के, यह करो तू खाली। बड़ा पाप रहत है तोहरे मना में यहाँ। पाप नाहीं रहत, तू यह करते हो। हाँ, यह तो हम करत घूमी था। हाँ, तो तुका बजारी जाए के कहे रहन, तब तू का करत हो यहाँ पुलियो बैठ के? तो हम बजारी ना जाब ना। तो ठीक है, तू ना जाओ, हम जाइत है। अपने मन का ही तू? अपने मन का का है? बाजार नाहीं जावा जात है। बाजार नाहीं जावा जात है? तो कौनो सामान ना रही तो घर में नाहीं पैदा होइ जाई, ठीक है? तो हम जाइत है ना। तो कब जाबो? अब आवे वाले ही हमरे जीजा, कब हम बनाए, कब अब का करे, बताओ तो। अरे तो वह यह कहूँ तुरंते चला जइहैं, रहिहैं रतिया तब बाद में खाई लेहैं। कब बाद में खाई लेहैं? जब बनी तब्बे तो खइहैं। अब्बे जाइत है, काहे के परेशानी? नहीं, तू रखाओ बैठ के, हम जाए। हियाँ आओ। जाइत है अब्बे ना। कब जाबो? ला पैसा दे दियो। ना, हम पैसा नहीं धरी, तू धरे हो पैसा। पैसा ना है हमरे लगे। ठीक है। नाहीं है। भीख मांगत है तू? जब केहू हमरे नात बात आवत है ना, तब तोरे पैसा जरी जात है। जर नाहीं जात है, लाओ दे दो, जाई ले आई, लाओ। लाओ पैसवा। काहे दिमाग खराब करे हो तू? तब तू का हुआ अपन चेहरवा दिखाए के ले आउतियो? जब ऑनलाइन कइ दीत है, जाओ। ऑनलाइन करे दिया थी। हाँ, वो पैसा ना है। हाँ, तो ठीक है, मेरे मोबाइल मार दियो। हाँ, ठीक है, जाओ। जाओ, घरे ही लागे जाओ, वापस जाओ। दिमाग खराब करे रहा गोड़ उठाए के चल दे हुआ बजारी। उतरो। यहीं पे लाग रहे हो? का? रास्ता भर में तुहका रोके नहीं, निके रुके ना, हमार मिठाई ना लेके चाहे। ओहो, आखिर जब हम आई थे, हमेशा लेके आई थे, तो का मिठाई लेके आई? हाँ, एक पाए तू ना लाए हो कि जौन अबकी तहरे साथ हम आए हैं। तो तू का ना लिए चाह रहा? अब तहरे होते हुए हम जाई मिठाई लेके आई? ना आवा, बताई दियो, भूल गए, बात खत्म, चलो। तोहे जाए बताई दियो, भूल गए, नहीं लाई पाए। हमसे कोई कहबे ना करी। इनसे कोई, हाँ, तुमसे क्या कही? तुमसे कोई कही तब तू मिठाई लेके जाबो? तहार बहिनिया कहा थी कि मिठाई उठाई ना लावा करो जीजा। तो अपने तरफ ये सभे कही, ठीक है? अब इनके द्वारवा पे यहाँ करकच करे आयो है, घरे तो भोजन रहा थी। बहुत होगा भोजन। चलबो। चलबो, चलबो करत हो। हाँ, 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 हाँ। बैठो, बैठो। देखा तो नहीं, कहाँ गई? साली जी, ओ साली जी, अब देखो सुनिए, बस जोरते दौड़ते चली आई है। अरे जीजा, नमस्ते। नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते बहन। बैठो, पानी वानी ले आई। अरे पानी छोड़ो, बैठो तो। और ठीक है दीदी? ठीक है, अपने बताओ। ठीक है, धनवा वनवा काट भय? सब काट गए। इनके ना ठीक रही तब केके ठीक रही? तहार का मनसा है कि ठीक है ना रहा? नहीं, ठीक रहा, ठीक रहा। जाई पनिया ले, हमार दीदी इतना दूर से आई हैं। ये वैसे एक नट्टी ना झुरात है, हरदम कचर कचर किया रहत है, का पानी पिए? क्या खुसर खुसर करत हो? अरे अब कौनो बात ना बतवाई, तोरे देखत ना, ऐसे अगर कौनो मनइन से बोल दियो गाँव में यहाँ, जुरते हैं चढ़ जात। ना दीदी, काहे? बोले पर जात है, इनका आदत नहीं सही है। का नहीं सही, सही तो है जीजा, इतना सीधा साधा है। तुम्हें तो दिखाते हैं सीधा साधा है, बाकी इनके अंदर कोई जानत है कि का है इनके दिल में चलत है। जाई ले, अच्छा। अब दीदी का सोची हैं? ले जाओ इन्हें पानी वानी अंदर पियाओ, हाँ? हाँ, चलो दीदी तू अंदर। ठीक है बहनी, चलो आओ। जाओ, जाओ पियो, ढरका लगा लियो, ऐसे गट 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 चढ़ाओ। हम तो पीबे करब, तू यहाँ खटिया बैठा रहो। हम कह आई था, अंदर तो आई था। चलो दीदी। बहुत तो बतुआत हो, काहे ना तिसरिया बुलावा करत हो घरे? जीजा हुआ मोहात हिन तो चला आत हिन तो कौनो प्रॉब्लम है दीदी? तो का है? जैसा 2 दिन बीता, जैसे तिसरिया चला आवत है लेके। अरे अब का आवत? तब रहाई दो, ना आवे और का। यह कच कच खाली घरे नाधे रहत। तू चुप्पे रहे, ज्यादा बकवास हमें पसंद ना है, ठीक है? ना दीदी, बोलो, चला आथिन तो का होई गए? इनके निहायत कोई के जीजा नाई आवत जात है बहिनी, कि तीसरिया दूसरिया जैसे आ जाए ना तो फिर 2 दिन के बाद फिर चला। यही मेर का ठीक लागत है? इनका बढ़िया अगर लागत निकलारी बगल मनई देखिए ना, तो कहे मारो ये एकदम निकम्मा है, आया पहुँचत है, कौनो बात कौन सर हमें खवावत है? इनका यह आदत है, इनका ये मतलब है ना, हम नात रिश्तेदारी सब छोड़ दी। अरे नाई छोड़ो, तुमका कोई कहा था कि तू छोड़ो, लेकिन कहा है कि हिसाब भर करो कि बस। अच्छा, चलो, ना लड़ो दीदी, चलो तू अंदरवा। जाओ, जाओ, जाओ देवी, जाओ। जहाँ पहुँचे, जहाँ कचर कचर लगाए रहत। आइ गए भैया। हाँ, नमस्ते चाची। नमस्ते। का हाल है? ठीक है, बहुत दिन के बाद देखेन है। बहुत दिन के बाद? तब का? अरे, अबहीं दुइये दिन भवा, परसैया नरसैया अइबे किया ना? वह तो सोचत रहेन हम। अच्छा, यह मेर मोहाय जात। तब का? अरे, का है ना भाई, और का हाल? और हाल चाल ठीक है। हाँ। तो पानी धानी पियो? पानी वानी पिया, हम सब जब तिसरिये दौड़ दौड़ आई थे तो कौन दिक्कत है पानी धानी का? अब आयो है तो 2-4 दिन रुक जाते हो। ओहो, 2-4 दिन? तब का? कौनो दिक्कत ना है, मलकिनिया ले आ। वाला धनवा कटावे के रहा। धनवा कटावे के रहा? हाँ, तो मलकिनिया हमरे ही, दिक्कत ना है, सब कटवा दी। ठीक है, तब और का कटाए दो। और सब हाल चाल बढ़िया है? हाल चाल बढ़िया अपने। और कट गवा है, बगली वाला बचा है? हाँ, बगली वाला बचा है। अच्छा, अच्छा, ठीक है, कट जाई। तो मलकिनिया से हमरे मिली ना है भाई? हाँ, मिले ना है। अच्छा, अच्छा। बैठी ही घर में। ही बैठी? तोका बहुत मुहान रही, कहेन के मुहान हम ले चलो, हमको घुमाए लाओ। तब आयो तो बढ़िया किहो भैया, हमरो कमवा होई, धान वान कट जाई। हाँ। केतना देर से बतुआत हू अम्मा। तब का करी? जाओ दीदी अंदरवा हई, अकेले ही बतुआ उतुआ। ठीक है, जाइत हौ का। गई। गई? आ दीदी तोहरे? वनहू के अंदर के आयन है। बहुत एकदम बेकार मेहरारू है। हम उन्हें पायन, हमार जान लो किस्मत खराब होइ गवा। हाँ, तुहीं से बियाह भवा रहत तो। अरे तो जौन हमरे करकचहो, तो और दिमाग खराब करे रहत है। अरे हमें लागत है उनके देहिया नहीं है तो उनके दिमकियो मोट। सही कहो तू। हाँ। और सब्जिया मंगाई पनीरिया? मंगाए तो रहन, चलो बनाए उनाए। बनाए उनाए? हाँ। अब कहाँ गए हैं? कहूँ गए हैं घूमे। हमरो चला जाए अब कहूँ घूमे। तू कहूँ ना ले जात हो जीजा, अब ना मोहात हो पहले में है। अरे मुहाइत है, मोटवा बीच में यहाँ टांग अड़ाई दिया था, ठीक है? हाँ। तब कैसे चल जाए? कैसे का चला जाए? अब चला जाए खेते घूमे। हाँ, तोहरे बूढ़ा कहनी 4 दिन। हाँ, का कह रही? कह रही 4 दिन अब रुके हो। हाँ। ठीक है, वह धनवा कटाव कहती तो दीदी के अपने भिड़ाए देव, कटिहे हमरे घूमा जाई। हाँ। ना कहूँ मानी तब? के ना मानी? दीदी। मनिहैं, तोहरे बतिया पे यहाँ मनिहैं। ठीक है, हाँ, फुसलाए लियो कि दीदी कटवाए लियो तब जाओ। और न मनिहैं तो अपने बूढ़ा से कहवाए दियो, तो शर्म के मारे माने के परी। चल जाई बलरामपुर ना। हाँ, बलरामपुर चला जाई। हाँ, और ओम्मे होटल में खाना वाना बढ़िया खावा जाई। हम तो कहते हैं होटल में रह जावा जाई एक दिन। सही में? हाँ। हाँ, ठीक है। वो हमरे एक जने है, कहियो बजारे ना जाए देते। अरे, वो बहुत हरामी है। हम तो कहते कि तैयार हो जाए तो हम मेहरुए बदल ली। हाँ? जैसे वो करकचहा, वैसे हमार मेहरुआ करकचही। हाँ। तैयार हो जाए तो सही में बदल ली अब। अरे, अब तैयार हुआ तब तो कहो कि तो। अरे, अब हम जाए हुआ हाड़क बिल में यहाँ हाथ खोसे। कहो बतिया खाओ, पाई जाबो खाए भरे। कहाँ गए? अरे, कहूँ गए हैं, पता नहीं कहाँ गए हैं। दिन भर घूमा करत है, एको मिनट जो घरा रुके। अच्छा, ठीक है, कौनो बात ना है। हाँ। तू खाना निकारो, आई खाई ली, तब चला जाए कहूँ घूमे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। नहीं तो कहीं का बतुआ थी। हाँ, हाँ। ठीक। ठीक है, चलो। मजा आई। अब जाब होटल, अब यहाँ रात भर होए रहा। ए चांदनी रात, क्या पूछना है, मजा आई जाई। तो का भैंसवा के ना ले जाबे। साढ़ू आवत है। आओ, आओ। जय राम साढ़ू भाई। आपन जयराम अपने लगे रखो। ठीक हो? काहे भैया, जब पहुँचत हो तब जयराम करा करत हो, तीसरे दिन तू आवा करत हो, का जयराम करी तुमसे हो? अरे राम का नाम लिए कौनो बुराई है हो? नाहीं, बुराई तो नाहीं है, लेकिन तू लेत हो तब बुराई है। ये काहे भैया? नाहीं अच्छा लागत है। ना अच्छा लागत है? हाँ। मतलब तुमसे ना करी? हमसे ना करा करो। एक बात बताई? हाँ। बगैर काम के तू हमरे घरे अइबो ना करो। यार देखो, हम तोहरे घरे ना आए साढ़ू भाई। तब केकरे घरे आवत हो? हम अपने सरियवा घरे आए थे। उनका घर कहिया से होइगा भैया? जहिया शादी ब्याह होइगा, वही दिन से होइगा। शादी ब्याह भले से होइगा, लेकिन घर उनके ना माना जाए, काहे से कि अबही जौन घर कुरिया है, हमरे अम्मा के नाव है। ओहो, अम्मा के नाव है तो तोहार अम्मो तो हम्मे कहिन कि भैया 4 दिन रुक जाओ तब जाओ। अम्मा कहिन नाई सकत ही, कहिन नाई सकत ही वो यार ई बात। अरे कहिन ही कि 4 दिन रुक के ओकरे बाद जाए भैया, हमार धान कटाए जाए। हाँ, तब ई बात है तो धान कटाए लो भाई, 4 का 8 दिन रुक के जाओ। हाँ, तो हमार मलकिन कटइहैं, हम घूमब। काहे? तू घूमे के यहाँ आए हो यहाँ? अपने मलकिनियो क लइके आयन, अकेले ना आयन। अच्छा। हाँ। तो चलो कटाए लो, जल्दी होइ जाए। हाँ, तो मलकिन हमरे कटइहैं। अरे यार, एक आदमी और चार आदमी में अंतर होत है ना, तुहू कटाए लेबो तो कुछ होइ जाई। तो हमार मन कही तो चलब भैया। मन नाई, चले क है सुबेरे से। ठीक है, और का कौनो दिक्कत है? हाँ। खायो खाना वाना? खाना वाना सब खाए का है ना, अब्बे फिर खाई थे घरे। अरे का भाई, तहार साली जी ही बियना वना हउ के खाना खवाए नहीं है ना? तब और का? है, गज्जान तो है ये हो, खूब मालपुआ ऐसा ही काटत हो। अरे तो ओकरे लिए किस्मत चाही। किस्मत चाही? हाँ। अरे ठीक है, कुछ दिन काट लो, ओकरे बाद में किस्मत तहार बिगड़ जाई। अरे वो आए यहाँ हमार किस्मत बिगाड़े, दिमाग खराब है, एका नाई जानत है, चांदी कटत है, चांदी। सढ़ुआइन? का हुए भैया? हमरे मलकिन का देखियो है? हम मलकिन का नाई देखेन भैया, हम खुदे हेरे थन उन्हें, उन्हें देखे हमरे मालिक का? नाही, हम तो नाई देखेन। नाई देखे हम। एक बात बताई सढ़ुआइन? बताओ। तोहरे जब मालिक आवत है ना, हाँ। तो हमरे मलकिन और तोहरे मालिक पता नाई कहाँ गायब हो जात है। हाँ भैया, का तो हमहू देखे थे, है नाई, दोनों जने पता नहीं कहाँ गए हैं। अच्छा। हाँ। तो ताड़ो देखो कहाँ है। अब हम का ताड़ी, अब अइहैं तब तुहीं देख्यो भैया। तब अइहैं तब तो देखब। कोनी उतरी में यहाँ कहूँ घुसरा होइहैं। कहूँ होइहैं, बतुआते होइहैं, निकले आदत नाई नेक लागत है। हाँ तो ठीक है, जाओ हेरो का। जाए उन्हें हेरे? हाँ, तू उन्हें हेरो, और हमहू हेरी थे। आज कहूँ मिल गए उल्टा पुल्टा काम करत ना, तो उनका आज हम करनी बिगाड़िन दिए। बहुत हरामी है। अच्छा, तू बैठो आए, ओकरे बाद में यहाँ ताड़ा केहू देखो कहाँ है, हम जाई सादा काट लाई। ठीक है भैया, हम देखी थन आज कहाँ ही सभे। हाँ, हंसिया घर में रखा है, उठाई ले। हाँ, उठाई ले। रोज के रोज इनका सबका यह आदत है कि गायब रहिहैं यहाँ रोज। तोहरी दीदी अब की चली आई, बड़ी दिक्कत होत है। कौन ओर से ताड़ा करत देखत हूँ, कहूँ मौका नाहीं मिलत। अरे तोहरे आदमिया जौन है बहुत बहुत खतरनाक आदमी है, ठीक है? हम तो कहते ना हुआ ऐसे हमरे साथ में निकल चलो, दीदी के अपने हिये रहाई दियो। मन कहते जहर दे दे। नहीं ना, ये काम ना करो, ठीक है? ये हत्या वाला काम ना करो। ई केस आवाज आवत है? अच्छा बेटा, तोहरे दोनों जने हो, रुक जाओ। तू ही रोका करत है, नहीं तो गुस्सा लागत है हमें उन्हें देख कर। आई छोड़ो, मोट टाट आदमी है, वैसे नहीं चलवल पावत है, का करबो? गुस्सा। बहुत प्यार से हाथ पर हाथ रखे हो, आय? बहुत प्यार से रखे हो। का बे साढ़ू भाई? और तू का करत हो कोनवा में? कुछु ना है, यह सब्बल गाड़ा जात रहा हो। सब्बल काट के का करबो भैया? अरे नहीं, कौनो काम बताई ना। तमीजी आवत है। उठ रे, उठ, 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 हरामखोर, उठ। का होता? कहा तो का होता? हाँ? हे, हे साढ़ू भाई, हे मारो ना, पहले बतिया सुनबो यार। बतिया हम बहुत सुने हैं। का होत रहा? करे सुन लियो पहले। का होत रहा? कोनवा में रे? हाँ? यह सब्बलवा ही गाड़े के रहा यार, कपड़ा फैलाई दे रही है। सब्बल पर कपड़ा क्यों फैलावत है? क्या सब्बल पर फैलावत है? हाँ? हाँ? क्या सब्बल पर फैलावत है? क्या फैलावत है? साढ़ू भाई। क्या फैलावत? चल, चल, हरामखोर, चल बाहर चल, बाहर चल। चल, चल। नहीं, जब जाओ। पकड़ी के दरमोस्त भी मरी जाबो। यहाँ, यहाँ सर, यहाँ। आओ, आओ, ये देख लियो। ये हमें पहलन से शक रहा भैया, ये का करत रहे हो तू? का तू कर सक रहा? का सक रहा? हाँ। नहीं तो तू का करत रहे हो? अरे कपड़ा, ऊ टांगे खरती सब्बल गाड़त रहे। और कब से हेरी थे? क्या का? तू ही का? पता नहीं कहाँ 5 मिनट भवा है। कब से हेरी था, हम ही पूछी था। कुछ ना, ऊ गाड़त रहनो है सब्बलवा। तू कब से गाड़त रहे हो? बहुत देर से। तो हम एक बाजी मना कइ दिया ना कि अब तू ना आयो, तो तू काहे बार बार आवत हो? ना तो हम आइब ना। यह ना करे तुहे मिलत है। हम आइब ना। एक काम करो, हाँ। अब निकल लो अपने घरे और जिंदगी में यह इन्हें सढ़ुआइन भेजो ना हमारे। अब इन्हें हम बुलाए नहीं। कहाँ ना आए, ना आए, हम कहूँ ना। खींच के तो मारे मुँहे तहरे। देख लो साढ़ू भाई, तोरे सामने मारा। वही में नाई मारा जाता, यही में मारा जाता है। का करत है यहाँ? हमें धान नाई कटावे के, हमें अपन इज्जत प्यारा है, ठीक है? निकल, निकल सारी, निकल, निकल, निकल। सुनो। ऐसे ना कहो। ये बोलत, ये बोलत। अरे साढ़ू भाई सुनबो, अरे चाची, बात नाहीं समझू। फिर बोलबो? सरिया गाड़त रहन, कपड़ा टांगे के रहा। सार केतना सरिया गाड़त है। ना, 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 ना। अब जीजा के बच्ची तू जा। तब चलो, ई लागे घरे चलो। हम जाबे? कहाँ जाई? तू का, ई मेर ना करो ना। ए साढ़ू, हमरे मेहरारू के ले जाओ, ना हम तोहरे ऊपर केस कइ देबे। कह दे जाए, ई लागे चला। हाँ, तो वही तो जा, तू ही जाओ, अब इन्हें जिंदगी में आवे ना दियो हमरे। इनका अब सकल है, आई है यहाँ। हाँ, जैसे चलो। नाव लेहे आवे। जाओ, लेके जाओ यहाँ से काम। जैसे आवे नाव लेहे, जैसे उठाए के मार दियो टेंगरी, अब गोड़ कट जाई। 2-3 दिन में चलाओ जीजा। हाँ। ये हरामखोर, कितना हरामी। अब आवे दिया। कितना हरामी नहीं आए। 2-3 दिन चलबो तू। हाँ, चलाओ। खत्म।